बड़की जिज्जी, लुटावन काका किहाँ चलिहो दुल्हवा देखे? ऐ चलबे बहिनी, वही के ताते मेहंदी वेहंदी लगाए के, बार धोए के झुरवावत यही। और का, पहली बार गांव में ये शादी होत है, जस लुटावन काका करत हैं। सब कहत हैं जैसे नाव है लुटावन, वैसे रुपया लुटाई देत हैं बिटिया के बियाहे में। हाँ, मोर बड़की जीजी, सुने में आवत है, यस बियाह आज तक अपने आरी पवस म कहूँ नाय भय बाटे। हाँ, चलब देख आउब, कम से कम नाय कह पाउब अपने बिटिया बेटवा के, तो लुटावन काका के ही बिटिया के हम देख ले। पता नाय बहिनी, हम तो कहू खिया गए नाय यही देखे, लेकिन सुने में आवत है तो चली चलबे, आँखी से देख आउबे। वैसे जस बलउआ किहे ही, वस तो हमार जीव कहे रहा कि ना जाई, लेकिन अब जाए इनका परे। अरे नाय मोर बड़की जिज्जी, सलोनिया, कलुआ, सब बखानत है, सब जवन सजावट, जवन सजावट यह है कि अपने गाँव भइन नाय है, हियाँ मिलबो नाय भा। कहत है कि लखनऊ से आए हैं सजावे वाले, रुपया इतना सजावट में खर्च करत है जिज्जी कि पूछा ना। हम कहित है बोलउआ वाली बात भुलाए जा जिज्जी, यह बियाहे में अच्छे से सज धज के चला जाए और जौने हमार तोहार फोटो खूब नीक के आवे। करे इनका पड़े बहिनी, जब पूरा गौवा जात है तो हम ही तू ही कहाँ रिसियान बैठी रहबे। वैसे बलउआ मा तो खैर ठीक नाय किही काकी, एक्कौ जनी नाय बैठी अपने सबके लगे, अपने सभे गाय बजाए के आन। वह कहावतिया, जेकर घरे आई गावे ओके मेहर बिरावे, ते एक्कौ जनी ना सास पतुआ बैठी नाय। लेकिन कौनो बात ही नाय ना, चलबे। एक तो नंद लागत ही गोठला बच्ची आपन, दूसर गोठला बच्ची के ना स्वभाव अलगे रहा। अब उनके बियाहे में ना जावा जाए तो रिसियइहैं, बादी मा अइहैं, लड़ जइहैं। हमसे तो कुछ ज्यादा ही उनका प्रेम रहा है। अब दखिनाही के नाई अता पता है कहाँ है, ना साड़ी ओड़ी के पता लागत ही का पहिर के जाए। हम तो हेरत यही हुआ का, सबेरन से गायब है, कहाँ गए है? दखिनहा, दखिनहा पार्लर गई हैं, ब्यूटी पार्लर में तैयार हुए खातिर। कहीं जाई तनी चेहरवा ओहरवा चमकवाए आई, हम सांवर पर जाइत है, तू दू जनी गोरी गोरी हो, तो तू दू जनी नवो करवाबू तब्बो चल जाए, लेकिन हमार बिना फेशियल का नाय चले। गए हैं हरामजादा, हजारन रुपया दे के चली आई हैं, ना जानी कवन ई कला है ब्यूटी पार्लर के, हमरे नाय समझ में आवत है। अरे एका ई कहत है कि आपन पैसा दे के आपन शकल बिगड़वाऊ और कुछ ना। बुरा न मानी जिज्जी, जात हू तो तुहू कभो कभो, यह हर रोज ना जातू। अरे जाइत है तो हम अपने सगे लगे में कुछ परत है तो, अब ई नाय ना कि गाँव पवस में कौनो बियाह गवन पर जाए तो हम चली पार्लर टहरी, ई हमरे बस के नाय है। एक बात कहि देई जीजी, समझियो, अपने लगे सगे मा ई मेकअप और ई कैमरा नाई रहत है, जवन इनके होए वाला है। इतने सुंदर स्टेज पर तक चढ़ाइन का नाई पाएन हमहू तू। अब एहमा अगर कराए लेत बिया तो बहुत अच्छा है। हम तो सोचे ही कि पार्लर से सड़ियो पहिर के अइबे। बहिनी, तोरे सबके रुपया है, तू सब करा, हमरे नाय है तना। अरे कुछ सानो शौक होत है बड़की जीजी, हरदम रुपये नाई देखा जात। हे बड़की जीजी, बड़की जीजी, ए ललका जीजी, ए सुना बहिनी, तोरे सभे का हियाँ पंचायत लगाए बैठी है, चलियो ना लुटावन काका खियाँ। आई गई आफती विपत्ति, यह सोचत रहन कहाँ गए बा, कहाँ गए बा, आई गए आखिर। का अकेले चली जाई दखिना, तोहरा इंतजार करत रहन है। ए मोर बड़की जीजी, हम गए रहे तनी पार्लर और सड़िया आपन देहे रहे है डाक रिलवा में, वह साफ करावे का। आज ले आए धोआए के, वह पहिरबे रहन है। ए दखिनहा, तू साड़ी पहिरबू? अतने नीक बियाहे मा। हम तो कही थी जौन बम्बई से कल्लुआ के पप्पा लाए हैं, वह पहिरा। हमहू बम्बई वाली पहिरब। हाँ, और का? यस ना पहिरा बहिनी, सब कहत हाँ, करोड़ा मा शादी होत है, वह करोड़ा के शादी में तू यस जाबू बन के। कम से कम गाँव देश वालन का देखावे के चाही कि हाँ, ठीक ठाक मनई हैं, केवल लुटौने काका नाई अमीर हैं। अच्छा, जो कहत जाती है तो चली चलबे, लेकिन हम रुकबी ना, हम जात ही तैयार होए। इतना पैसा लगाए का ही ढंग के साड़ी वाड़ी पहन ली, सब कहत हैं बरतिया आइ गए है और दुआरा चारे लागे जात ही। अच्छा, तब चला बहिनी, होरे सब तैयार होए, चला ललका। चली बहिनी, हाली हाली तैयार होइ जाई, बड़की जीजी, कौनो अपने सब केहू से खराब तो ना लागत ही? ना हुआँ गए पर लुटावन काका के पतोहिए मुँह बनावे। एक बात कही ललका, जौन हमरे सब गोड़वा धोए के बहाए देब ना, वह लुटावन काका के पतोहिए ना है। बस यह कि उनके घर का प्रोग्राम है, सुने में आवत है केहू 25,000 के साड़ी मंगाए हैं ऑनलाइन, तो कोई 50,000 के मंगाए हैं। अब वो टक्कर में तो सड़िया ना होइहैं हमार सबके, लेकिन सकलिया हमरे सबके टक्कर के उनहू के ना है, समझू? हमार बूढ़ा सारी जिंदगी घमंड किहीं कि हमरे पतोहन के टक्कर के गाँव में केहू पतोह ना आई। अब ई है कि घरे में रहित है, काम काज करित है, सबके जितना हमरे घरे सुख सुविधा नाई है, तब तनी मनी बिगड़ी होए, लेकिन गढ़निया कहूँ ना चली गया। जस हम तीनों देवरान जेठान ही, बस केहू ना आया है। मोर बड़की जिज्जी पार्लर में तैयार भैन, घरे तैयार भैन, तबो वही हम सब खराबिन लगबे। ललका के आदत होइ गया है, दूसरे चीज अच्छी लागत है, आपन नाय नीक लागत। अब चला दुआरे चार होइ गया, आओ चली स्टेज पर, तनी फोटो फाटो खिंचाए लीन जाए अपने सबे। देखा दखिनहा, बात ही नाय होत है। अपना केस लागत है, अपना का नाय समझ में आवत। केहू और से पूछा तबे समझ में आवत है कि सुंदर लागत है कि खराब। और तो हमें पता है कि यह गांव में हमरे सबके टक्कर में केहू नाय है। हे दखिनाही ललकी, अपने बूढ़ा का याद आवत है कि अबहीं हमार बूढ़ा होती ना, जुरते जैसे पहिर ओढ़ के निकरा तुरंते बखाने लागे कि हमरे पतोहन केस हमरे कहू ना है। याद है छोटकी नंदियो का केतनी बेइज्जती कई दे रही एक बार, जब वो कहीं कि बड़की भाभी अब मोटी होइ गई, ना नीक लगतू, केतना बोले रही उनका, याद है ना? हाँ, हमका तो हीरोइन बतावत रही कि तू तो जैसे हीरोइन फिल्म में कहे हो। हमरी ताय कहे तनिक सांवर बेसक ही हमार दखिनाही, लेकिन गढ़न के मामले में बड़े बड़े के नाक कान काटे बा। वह तो एक दिन सोचे का होइ जात है, जब तक रहत है मनई कदर नाय जानत। आज होती तो आगे आगे वह चलती ठुमुक ठुमुक, पीछे पीछे हमरे सभे। लेकिन आज हमरे कौनो गार्जियन नाई, अपने गार्जियन भए ही। अब लुटावन काका के पतोहियन का बहुत ज्यादा है कुछ आवत, लेकिन यहाँ काकी उनका लइके चलत ही तो उनका तनी ज्यादा रुतबा है। हमरे सब तीन जनी तीन तिगाड़ा होइ गए ही, ये लिए हमार सबके तनी कम बखान हुए लाग। ऐसा ना है रे, हमरे सबे घर चलावत यही, तो यही लिए हमार सबके बखान होत है। तू सब तो गउँवा में ना निकरतू ना, गउँवा में हम निकरी थे। आओ चली स्टेज पर, ई सब तो काल्हू बतला लीन जाए। ए ननद रानी, देख ला, तोरे स्टेज पर हम आई गई फोटो खिंचावे, आशीर्वाद दे। भगवान तोहार जोड़ी बनाए रहे। और देख ला, कहे रहू भौजी खूब नीक के सज धज के आओ, खूब नीक के सज धज के आए ही। हाँ, बम्बई से साड़ी मंगाएन है तोहरे शादी के लिए। हमरे ननद रानी के जोड़ी बहुत सुंदर है, बहुत सुंदर नंदुआ पाए ही, जैसे गुड़ुई गुड्डा दोनों जने। ए भैया कैमरामैन, चार छह फोटो खींच दिहा ढंग से। हाँ, नहीं तो एक दुई कापी तो हमहिन सभी लेबै। एक कापी हम लेबै, एक ललकी ले, एक दखिनाही ले, एक हमरे नंद के लगे निशानी में रहे, एक हमरे काकी खिया रहे, तो पाँच पाँच कापी बनाया हमरे सबके, समझ्या? और हमें भेजवाए देहा, जितना पैसा लागे उतना हम देबै। हाँ, तनी ढंग के फोटो खींचे, ई ना कहूँ खींच निपोरे रही, कहूँ खजुली करत रही तो खींच दे। सही पोज में जब रहबे, बताए के खींचा। हमरे नंद के फोटो भी अच्छी आवे ना, चला दुलहिन का करिया कइ दा। काहे से कैमरा वालन के बड़ी ई हरकत खराब होत है। जब देखा जब, जब मन कहे नीक लाइ दीहैं दुलहिन दुल्हा का, जब मन कहे खराब लाइ दीहैं। चला जा बहिनी, खींच लेन गे फाटू फाटा। अब चला सब दूसरे के लम्बर लागे दा। अब आप सब बताइए हमरे नंद नंदोई के जोड़ी कैसा है, वीडियो कैसा लगा कमेंट बताइए।